दुलहिन, ए दुलहिन, तनी एक लोटा पानी ले आवा त। का अम्मा, कुछ कही हो का? अरे दुलहिन, पियास लाग रही, एक लोटा पानी ले आव तू। अच्छा ठीक बा अम्मा, बैठा, हम लेके आवत हई। ले अम्मा, पी लिया, फ्रिजिया मा से लावत हई, बहुत जोर पानी बा। हाँ त रे दुलहिनिया, फुरै बड़ा जोर पानी बा, बहुत जोर पियसिया लागी बाटे। लावा पी हाली बहिनी। अरे दुलहिन, अबहिं त जाना जीव जुड़ान। का रे दुलहिनिया, देखत हई एन्हन बीचे त झुरान चली जात है, खाती वाती नाय का? नाही अम्मा, खाई तो। अब ऐसे त है, कहाँ तुहे दुबरान देखात है? अरे नाही दुलहिनिया, मजे का दुबराए गए है तैं। तोहरे नैहरे बियाह परा बा, तोहार भैया आने वैया है तुहका। अब्बा ऐसे जाबू त तोहार माई कहिहैं कि बुढ़िया एके खनवई नाय दियती रही। तोहार my phone कइके हमका गुस्साबो करिहैं दुलहिन। अरे नाही अम्मा, दुबरा मोटाप त लाग रहत है। अब काउ करबू तू, ये हम खाई पीत ही तो का हुआँ खाइन के नाय मिलते हमका? माई हमार कुछ न कहे अम्मा, माई हमार बहुत समझदार बिया। अरे नाही दुलहिन, तोहार माई चाहे कुछ कहे चाहे ना कहे, लेकिन हमका तो ध्यान दिए के पड़े। चला ठीक बा, हना लिया लोटवा लइ जा घरा धरा, हम जात है तिनची बजारी। ठीक बा अम्मा, जा। हमार बूढ़ा इतना मोहाथिन हमका कि बराबर ध्यान देहे रहथिन कि मोटात है कि दुबरात है। यस सासु तब नसीब वालेन का मिलाथिन बहिनी। और जानियो बहिनी, सास ससुर और परिवार जब मन का मिलात है ना, तब मनई मन लगाए कमाओ करत है। जाई बहिनी, सब खाए वाइल है, बर्तन वर्तन धोए के छुट्टी करी। ससुरार के दुलार जैसे आम के अचार, ससुरार के दुलार। ला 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 ला। अरे मोरी बहिनी, जवन हौहार बहत बा कि एकदम धूरिन धूरी, गरदा गरदा होई गवा बा सब। लू का चलत बा बहिनी, लू का। संझा होई गए, लेकिन लागत बा जैसे अबहीं दुपहरई बा। चला बहिनी, जवन लावे के रहा तवन खरीदी लेन अपने दुलहिनिया के, बलाए के दई दी। दुलहिन, ए छोटकी दुलहिन। का बा अम्मा? अरे हियाँ आवा दुलहिन, हमरे लगा अउबू। अब बतावा अम्मा, का बा? हना लिया दुलहिन, तोहरी ताई काजू बादाम लाए हई, संझा सबेरे खावा किहू एका, जौने देहिया बनी जाए। लिया लइ जा दुलहिन, अपने कमरा में धई लिया और थोरे थोर खायू रोजै। को हो अम्मा, खाली हमरिन ताई लइके आए हयू, बड़की जिज्जी और मझिलक ताई नाई लायू, ओनही दूनो जनिक दई दिया। अरे मोटकी तो वैसे खाए खाए मोटानी बाटे, और मझिलियो तुहले ज्यादा तंदुरुस्ती बाटे, उन्हन का कवन जरूरत बाटे काजू बादाम खाए का? नाही अम्मा, जैसे हम पतोह होई वैसे वनहु सब पतोह होई तोहार, तो वनहु सबका दई दिया। अच्छा ठीक बाटे, लावा ई मा से चार ठो निकाल लिया था, अब वनहु सबका दई दिया। लइ जा दुलहिन, हम निकाल लिहन, अब यही मा से दई दिया दूनो जनी का, बाकी लइ जा धई लिया तू अपन खायू। ठीक बा अम्मा। दुइ मुट्ठी निकाल लिहे है, लइ जाई वनहनौ का दई दी। सऊदी जाते मोर बलमुआ दुबराई गईले। हो सऊदी जाते मोर बलमुआ दुबराई गईले। दुबराई गईले हो पातराई गईले। सऊदी जाते मोर बलमुआ तऊ झुराई गईले। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी। अरे बड़की जिज्जी, तू हियाँ काव करत यहा? अरे दखिनाही, देखत हई, हे केरवा घौदिया मजा के बाढ़ गई बा। सोचत रहन ला का काठ बरिया इहिम लटकाई दी। ना चटकिलिया वटकिलिया देखिहैं त टुअना लगाई देइहैं। अरे बड़की जिज्जी, कहाँ तू केरा वरा पीछे परी हयू? पहिले हमार बात ही सुना। अरे बहिनी, कवन आफत आई गए, कवन बात या बतावत हूँ? अरे जिज्जी, बूढ़ा गई रही बजारी, और 2 किलो काजू बादाम लाए हैं। और जानत यह जिज्जी, कुल वही छोटकी का दई दिहिन। अरे त का होई गवा, छोटकी दूबर पातरी बाटे, तिनची काजू बादाम खाए ले दई है, हरराई जाए, यहमा कवन बड़ी बात होई गए? हम तो कही का होई गा दादा। अरे बड़की जिज्जी, तुमका मामूली बात ही लागत बिया? हाँ, त यह कौनो बहुत बड़ी बात ही हुए। अब छोटी मोटी हुए अपने सबसे, अब सबसे सबले ज्यादा दूबर पातरी बाटे, काजू बादाम खाई ले त का होई जाए बहिनी? नाही जिज्जी, हमका लागत है बूढ़ा छोटकी के ज्यादा मोहाथिन, अपने सबका मोहाबे नाय करती। अरे मझली, तहूँ का जनी का में बहम में रहा थी, यह में ज्यादा ओका मोहाए वाली कौन बात बिया? छोटकी ज्यादा दूबर पातर बिया, और सबसे बड़ी बात सबसे छोट मोट हुए, का होएगा काजू बादाम खाई लेता हो? हम तो कहे इतनी बड़ी खबर लेके आए हैं, बड़की जिज्जी सुनिहैं तब्बे बवाल मचाई देइहैं, और तोहरे तो कौनो असर ही नहीं परत बा। बड़की, ए बड़की, वह देखा, आवत ही है बूढ़ा। अरे तोहन हियाँ का करत हा, कब से हम घर में हेरत हई? ए अम्मा, ये केरवा देखे आए रहन। का बा अम्मा, कहा? हाँ ना, लिया काजू बादाम लाए रहन, लिया तोहरे दुनो जनी यही मा के खाए लिहू आधा आधा। देखे मझिली, अपने सब की ताई लाए है बूढ़ा, और तू कहती रहू मोहाबा नाई करती। लावा अम्मा, दे दिया, हमरे सब खाए लिया बांटी बांटी। अच्छा खाए लिया दुनो जनी, आ तौके जा समकेरे घास वास काटी लावा। और हाँ, जौन करैलवा बोआए देहे है, और खिरवा, जाए के ओमा घसिया निखार देत जाई, तो उन्हें बिहान सिंचाई दी। ठीक बा अम्मा, बउआ खिरवा निरावे जाती है, वही निराए लेवे, गोरुअन का खवाए भर का घसिया निखरी आए। अच्छा हम जात हई, जल्दी जा, यहीं बैठी ना रहा घर में। अने ले दखिनही, खा काजू बादाम, केतना मोहात हिन बूढ़ा अपने सबका, आ तू कहा तू मोहाबे नाय करते। मोहातिन नाय कुली कराथिन जिज्जी, कुली तो लाके वही छोटकी के दे दिहिन ही, आ वही मा से तीन चिट लाके अपने दोनों जनी के दे दिहिन, तो कहत यह बहुत मोहात ही। आए त का भा बहिनी, छोट मोट होए खाई दिया, काहे इतना परेशान ताप कराथिन? जा जिज्जी, अब तुम सबका कैसे हम समझाई? चला छोड़ा हटावा, कहियो चक्कर में पड़बो ना तो खुदे समझ जाबो। चलो, काजुआ बादाम खाई लिया जाए और ठंडा ठंडा पानी पी लिया जाए, तब चला जाए घसिया का। सासू जी तूने मेरी कदर न जानी, ओ सासू जी तूने मेरी कदर न जानी, बहू को तुमने बहू न समझा, बहू को तुमने बहू न समझा, समझा, समझा नौकरानी। बहू को तुमने बहू न समझा, बहू को तुमने बहू न समझा, समझा, समझा नौकरानी। ओ सासू जी तूने मेरी कदर न जानी। आ चुपाई मारे रहतू बहिनी, चलतू तू तो, का जनी का बुढ़िया के पाछे पड़ गए है। हाँ, ना कि तो। दुलहिन, ए छोटकी दुलहिन। का आय अम्मा? ए दुलहिन, बहिरा जाती है बाजार, हमहू साथ पाए है, लावा चली जाई, सब्जी उब्जी खरीद लाई। तंची वो झोरवा लावा दे दिया हमका, चली जाई। अच्छा, बाजारे जाती है अम्मा? हाँ दुलहिन, जाई हरी सब्जी ले आई और हरियर मिर्चा उर्चा नाय बा, जाई खरीद लाई। अच्छा हे अम्मा, एक ठो बात कही, बजरिया जाती है तो एक ठो सामान हमरी ताई ले आयो। कवन सामान दुलहिन? ये अम्मा, ऐसे ती मजा गर्मी होए लाग, और सड़िया पहिरे रही तो हमरे मारे गर्मी के लागत है। तो दो चार ठो हमरी ताई जींस टॉप खरीद देती, चाहे जींस टॉप ले आयो और चाहे घंघरी और टॉप। गर्मियों में सड़िया वड़िया हमार पहिरे के नाय मन कहत अम्मा। कौनो बात नाय ना दुलहिन, तोहार जवन मन कहे तवन तू पहिरा। आखिर घरहिन में त रहे के बा, बहिरे त निकरे के बाई नाय। बहिरे के काम करे के ताई बड़की हइये बा, मझिली हइये बा। घरहिन में चाहे जवन पहिरा, हमें कौनो दिक्कत ही नाय ना। अच्छा ठीक बा, मैं तो लाई देबू। हाँ, हाँ, दुलहिन काहे ना लाई देब? आखिर तू ही तो हमार एक ठो दुलारी पतोह हइयो। ठीक बा अम्मा, तब जात है झोरवा लाई आउब। ले अम्मा, झोरवा लाई आयल। ठीक बा दुलहिन, अब हम जात है बाजारे, जा तू जवन करे के होए करा। बूढ़ा हमार हमका बहुत मानथिन, जवन कह दी तवन हमरी ताई हाजिर के रहथिन। अब काव करइन का बा, काम वाम सब कइन लेहे है, लावा बैठ के दू चार ठो रीलिए बनैली। सैया मिले मुअर हल्का भगवान कसम, सैया मिले मुअर हल्का भगवान कसम, वनसे चलै नहीं नलका भगवान कसम, वनसे चलै नहीं नलका भगवान कसम। अगर तुम मिल जाओ, पहिलका छोड़ देंगे हम। हाँ? तुम्हें पाने के खातिर बुढ़ियों के मुंह तोड़ देंगे हम। हाँ? तुम्हें पाने के खातिर बुढ़ियों के मुंह तोड़ देंगे हम। अगर तुम मिल जाओ, पहिलका छोड़ देंगे हम। अगर तुम मिल जाओ, पहिलका छोड़ देंगे हम। हमर बूढ़ा, बूढ़ा, हो हमर बूढ़ा तो दिन मा न डोले, कि रतिया मा महुआ बीनई, कि रतिया मा महुआ बीनई। हाँ? हो हमर बूढ़ा तो दिन मा न डोले, और रतिया मा महुआ बीनई, कि चोरी चोरी महुआ बीनई। हो हमर बूढ़ा तो दिन मा न बोले, कि रतिया मा महुआ बीनई, कि रतिया मा महुआ बीनई। बड़ी नीक गवनई गाए रे छोटकी। अरे जीजी, तू कब आई गयो? अबहीं इहे तो आवत है। का हुआ जीजी, कौनो काम बा का? हमार कुछ चटपटा खाए के मन कहत बा, चलतू बनउतू नाई कुछ। काव खाबू जीजी? जवन कहा उहे बनाई दी। अरे छोटकी, चलती मस्त चटपटा चाट बनउती कि तब कचालू, मजे से खावा जात। अरे दीदी, खाई तो हमरो मना कहत रहा कचुलुइया कहिया से, लेकिन हम इहे सोचत रहन केहू कहे तो बनाई। आ तूहू बाटू छोटका, जवन मन कहे तवन बनाई खाई लियावा करा। हाँ, तोहरे बहाने हमरे सब खाए पाई जाबे। ठीक बा दीदी, चलत है फिर बनाउब। अरे बहिनी, अकेले का तोहरे नाव लिखा बा? चला हमहू कुछ हेल्प कराई ली, धनिया मिर्चा हमहू काटी दी। अरे वाह जीजी, बहुत अच्छी है तू। और का दुलहिन, घर में तीन तीन जनी है, कोनो जरूरी थोड़ा बा अकेले तू ही सारा काम करा। अरे कुछ हम कैली, कुछ मझिला कैलिए, कुछ तू कैलिया, बस हो जाए घर के टहल। अरे जीजी, तू जेठान के रूप में हमका बड़े सौभाग्य से मिली है, ऐसे जेठान केहू के मिलती नाय। बड़ी बहिन फेल है तोहरे आगे। अरे छोटका, बस करा। अच्छा चला जीजी, बनाई कचुलुइया। राम धे कहत हई बहिनी, एतना नीक परिवार हमका मिला बा, एतनी नीक नीक हमार जेठानी है, एतना हमका मानत ही बहिनी कि बड़ी बहिन फेल है इनके सबके आगे। हम तो कही कि भगवान जेका दिए ऐसन परिवार दिए। आवा छोटका आवा, आवा, हाली हाली झटपट बनाई लिया जाए दोनों जनी। लावा छोटका, हमें दे दिया धनिया मिर्चवा काटी, और तू तब तक बेसनवा निखार के चाला। अरे हो देखा जीजी, धनिया मिर्चवा तो हम फ्रिजिया में धरे है अपने कोठरिया में। तो जा छोटकी, धनिया और मिर्चवा निखारी ला, तबले हम ही बेसनवा चाली दिया थई। ठीक बा जीजी, तू तहलक निकाल के धरा पर हम आ जात हई तो चालब, जाई हम ले आई धनिया मिर्चवा। हाँ बहिनी, जा लइके आवा, बनाई लिया जाए मस्त चटपटी कचालू खावा जाए, आज बहुत जोर मन कहत बा। का जानी कहाँ धरे बा बेसनवा, यहू में नाई ना, यहू अरिया नाई ना। आ जा रह जाए बहिनी, एतना दिन से चूल्हा चौका छूट गवा बा, रसोई में कहियो अउबे नाई करी, त का जानी कहाँ बेसन धरा बा, कहाँ आटा धरा बा। अबहीं छोटकी भी नाई लौटी। यहीं बैठी थोड़ी देर बहिनी, अबे छोटकी आए बताए कहाँ बा, तब चालब वालब है नाही तो। गढ़ी देहु बढ़ाई हो चंदन पीढ़ैया, मोरी मैया झुलिहैं ना। गढ़ी देहु बढ़ाई हो चंदन पीढ़ैया, मोरी मैया झुलिहैं ना। झुलुहा लगाई निमिया डार, मोरी मैया झुलिहैं ना। झुलुहा लगाई निमिया डार, मोरी मैया झुलिहैं ना। अरे मोरी बहिनी, एतनी देर से छोटकी गई बा धनिया मिर्चा लावे फ्रिज मा से, अबहीं ले लौटबै नाई किहिस, कहाँ चली गए? लागत बा बहिनी संझा होई गए उनका धनिया मिर्चा लइके आवे मा। जरे जाए दुई कदम पे एक कमरा बाटे, आ एतनी देर का करे लाग, कहूँ सोए वोए त नाई गए जाए के? जाए देखी तो बहिनी। ला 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 ला। छोटकी दुलहिन, ए छोटकी दुलहिन। का बा अम्मा? अरे दुलहिन हियाँ आवा, का करत यहाँ? जवन कहे रहू लाए है तोहरी ताई। पूरे हो अम्मा, लावा देखावा ता। देखा दुलहिन तोहरे मन का बा, एकदम बढ़िया नए नए मॉडल वाला जींस टॉप लइके आए है। अरे अम्मा, एतना अच्छा बा, एतना अच्छा बा कि का बताई तुमसे। हमका तो तुरंते पसंद आए गए अम्मा। फ्रिज मा से धनिया मिर्चा लाए गई बहिनी कि खेतवा में जाए के पहुँच गई। जाई देखी तो कहाँ गई छोटकी। ले जा दुलहिन, एका धई लिया और निकाल निकाल एक एक ठो पहिरियो। और कौनो चीज तोहरे लगे ना होए तो उहो बताए दियो हमसे, लाए के दे दिया। ठीक बा अम्मा। अरे ई तो जैसे बूढ़ा बोलती है और छोटकी का वजह हमें सुनानी है। जाई देखी तो। ले जा धई लिया दुलहिन, अब और जवन चीज ना होए उहो बताए दियो हमसे, हम लाए के दे दिया चुप्पे में तुहका। ठीक बा अम्मा, एक बात कही अम्मा, तू बहुत अच्छी सासु हयू। सबके सासु अम्मा पतोहन का देखे जा रहथिन, और सूट सलवार जींस पैंट ये कुल तो अम्मा पहिरे ना देतिन, लेकिन तू अपने खुशी मना के हमें सब चीज पहिरे के छूट देहे हयू। हम बहुत खुशनसीब हई अम्मा, जौन तोहरे के सासु पाए है। हाँ हाँ ठीक बा दुलहिन, ठीक बा, ले जा धई लिया पहिरा, और जब पुरान हो जाए तो फिर बतायो, दूसर लाई दिया। अरे मोरी माई हो माई, देखत यह बहिनी, बुढ़िया मलाई खाए पतोहिया पिए पेप्सी। गजब सासु पतोह खेला खेलती हैं। हमरे सबकी तांत बूढ़ा कहियो एक ठू मैक्सियो ना लाए के दिहिन, आ छोटकी का जींस पैंट पहिरावती हैं। रहा बूढ़ा। काव करत रही छोटका, कब से गोहरावत रहन, निखरत नाई रही। अरे अम्मा, जात रहन कचालू बनावे, धनिया मिर्चा लियत रहन फ्रिजिया मा से। अच्छा दिया, पहले ले जा अपन कपड़ा वपड़ा धई लिया सीजी के बढ़िया अलमारिया में, तब वही लगे बनावा। अरे वाह, राम करे सबका ऐसे सासू मिले। जा तोहरी आँधी के भगवती माई पकड़े, एतना नीक के घर दुआर बहारे रहन, सबेरे आँधी आए के एकदम सत्यानाश होइगा। राम दे कहत हई बहिनी, एस हौहार बहत बा कि घर दुआर, कपड़ा लत्ता, बर्तन भड़वा सब गर्दा गर्दा होइ जात बा। केतना सफाइन करे बहिनी दिन भर। अरे हे दखिनाही, दखिनाही रे। अरे का हो जिज्जी? अरे दखिनाही, वही दिना तै कहत रहे त हम तोर बतिया नाय मानन है। अब आज हम अपने आँखी देख के आवत हई, आज हमरे विश्वास होइ गवा। अरे जिज्जी, का देख के आवत हया, केथुक विश्वास होइगा? अरे उहै दखिनाही, जवन तै कहत रहे कि बुढ़िया दुई आँखी करत है। जानत है दखिनाही, छोटकी के ताईं बूढ़ा जींस टॉप लइके आए हैं, स्कर्ट टॉप लइके आए हैं, एक बैग कपड़ा भर के लइके आए हैं भैंस बाजारी के। ओ ही रे मोरी मैया, एक बैग कपड़ा। तबे तुमसे कहत रहन बड़की जिज्जी कि बूढ़ा अपने सबका नाय मानतीन जानतीन, वही छोटकिन का मानत ही। हाँ बहिनी, सही कहियो, हमरे आज विश्वास परिगा, लेकिन हमका नाय जानतीन बूढ़ा। हम ऐसन दिमाग लगाउब ना कि दोनों जनी की जौन बहुत मिठाई भई बा, ऐसन तिताई आए, ऐसन तिताई आए कि एनहू दोनों जनी जनिहैं। हाँ बड़की जिज्जी, ऐसन कौनो दिमाग लगावा ना कि बुढ़िया जैसे पहिले अपने सबका मानत रही वैसे माने। चला रहे दिया, खाली तू कहबे करत हू, तू कुछ करतू वरतू नाय। अब तो जौन करे के बा हमहिन का करे के बा। जौन दोनों जनी पटरी बाई ना, नीक के तूरी थी हम। अरे हे, हे जिज्जी, हमहू के ले लिया, हमहू का, हमहू कुछ दिमाग लगाउब तोहरे सथवा। हमर जान बूढ़ा, कहना माने पूरा, देहिया मा हमरे गजब फुरती, बड़ी जालीदार बा हमार कुरती। हाँ? हाँ, बड़ी जालीदार बा हमार कुरती। ओ हमर जान बूढ़ा, कहना माने पूरा, देहिया मा हमरे गजब फुरती, बड़ी जालीदार बा हमार कुरती। हे बड़ी जालीदार बा तोहार कुरती। अरे जिज्जी, तू आइ गयू। अरे छोटका, ई जौन फर्जी खुश भय हयू, वही के मारा हम हंसत हई। अरे छोटका, जौन ई झूठे मूठे तू खुश भय हयू, वही के मारा हमरे हंसी छूटती बा। का तू कहत हया जिज्जी, हम समझ नाहीं पावत है। अरे छोटका, सुनेन है बूढ़ा तोहरी ताईं जींस टॉप लइके आए हैं और स्कर्ट टॉप लइके आए हैं पहिरे का। हाँ दीदी, यह देखा एक ठो पहिरे हई, जमत बा कि ना? जमत तो हइये बा छोटकी, लेकिन हम तो दूसरे कपड़ा अपने देही पे ना डारी, तैं का जानी कैसे पहिर लिहे। दूसरे के देही कपड़ा, ई का कहत हया जिज्जी? अम्मा तो अबहीं के का दुकनिया पर से खरीद के लइके आवती हैं। अरे छोटकी, दुकानी ना, फुकानी पर से खरीद के लइके आवती हैं। अरे दुलहिन, वही बजरिया में एक ठो ठेलिया वाला आवत है, पुरान कपड़ा बेचे। पुरानका कपड़वा धोआए के, प्रेस कराए के, वही में चमकौआ लगाए के नवा कइ दिया थिन। बस वही फैक्ट्रिया में से ले आई है, वही रोडवा धई धई बेच लिया थिन भर भराए के सस्ते दामे में। अरे नाही दीदी, तू जनतू ना, अम्मा हमरे ताईं खरीद के लइके आए हैं कि? अरे चुप रहा दुलहिन, खरीद के ना, फरीद के लइके आए हैं। ए बहिनी, यही बगलिए एक ठो कंपनी बाटे, बजरिया के लगा। अउ अपने आरी बगल में जेतना मनई मर जात है बहिनी, अउ सहरवा वहरवा में निकर जात है इनके सब। जौन मनई मर जात है, उनका कपड़वा जौन बहावा रहत है, वह कपड़वा उठाई लावत है, अउ वह धोवाई डरावत है धोबी से। अउ बढ़िया लॉन्ड्री में ले जाके प्रेस मरवाई दिया थे, माड़ी लगवाई दिया थे, अउ नवा नवा लेबल लगवाई दिया थे। बस बहिनी, चमकाए दमकाए के बेच लिया थे सस्ते दामे में। वही कपड़वा तो यार तोहरी ताईं लाए हैं ई बूढ़ा। ओ ही रे मोरी मैया, सही कहत हया जिज्जी। अरे दखिनाही, जिज्जी से का पूछत है, हमहिन से पूछ। हम 72 दाईं ही बजरिया में देखे हई, लेकिन हमरे सब कब्भो ना का खरीदी थी। अपने लड़िकन के देही बनाए डाए हैं अबहीं तक। अरे छोटका, तू तो झट से देही पे डाल लियो, हम तो होइत ना अपने लड़िकन का पहिरा देत और ना अपने पहिरित, लइ जा घोरवा में बहाए देत। हाँ? अरे रे मोरी मैया, बूढ़ा हमका मरा मनई कपड़ा खरीद के लाइ दे हैं। अब्बे लइ जाके इनके बुढ़न चक में बहाई थी। बतावा, इनके ना पैसा रहन ना लइके आए होतिन, हम कुछ ना कहित। लेकिन ई का बा, मरा जरा मनई के लाइके हमका कपड़ा पहिराई दी बुढ़न चा। अरे वाह जीजी, मजा आइ गया, मजा। अरे बहिनी, अबहीं कहाँ मजा आए बा? असिल की मजा तब्बे अगवा आए। चला देखी ता। फर फर फरकई नयनवा हो, राम अइहैं भवनवा। देखई का तरसेला मनवा हो, राम अइहैं भवनवा। हना लिया बूढ़ा, धइ लिया आपन कपड़ा, दइ दियो अपने बिटिया का, वही पहिर डरई है। अरे का भा दुलहिनिया, ई सब का कहत है तै? ओ बूढ़ा, ई बतावा, हमें तनी गई गुजरी है कि तू मरा मनई कपड़ा हमका लाइके पहिरउबू? अरे मोरी माई हो, ई का कहत मनई का। ए जा धइ लिया बूढ़ा, ई मरा मनई कपड़ा अपना पहिर के टहरे गउँवा भर में, हमें नाहीं चाहिए इस कपड़ा। आही रे मोरी मइया, गयन हम एतनी बड़ी दुकानी पर से एतना महंग महंग जींस टॉप लइके आएन, अउ ई तउ कहत बाटे मरा मनई कपड़ा हुए। कउनो एकर कान भर दिहिस का? अरे अम्मा देखी तउ, एतना मस्त मस्त जींस टॉप बा, कम से कम ना त 1,500-1,500 हजार के त होबे करे। 2,000 के एक्कै ठो रे मोटकी। बतावा अम्मा, एतना महंग महंग के जींस टॉप तू खरीद के लइके आई छोटका की ताई, अउर छोटका मार ऐंठत के जैसे ऊ भाग के चली गई। कहा नाहीं ना जीजी, जेकरी ताई जतने करा वतने ऊ अदरात है। देखत है रे बड़की, अबले त हम चाहे जवन लइके आके दइ दियत रहे नीक बेकार, कउनो फीह नाहीं लगावत रही हमार छोटकी, लेकिन आज एकै बोलिए भसवे जैसे बदलि गई बा। एतना नवा नवा जींस टॉप लइके आई, कहत बिया मरा मनई कपड़ा लाए है हमरी ताई। चला छोड़ा हटावा जाए दिया अम्मा, ना पहिरिहैं त ना पहिरे। लावा दइ दिया दू ठू, हम अपने बिटिया के दइ दी पहिरी डरावे। अब काव करबे करबू एका? हाँ अम्मा, दू ठू दइ दिया, हम अपने बिटिया के दइ दी। यार बाहर झूठे परा रहे, का होबे करे अभी। जब वही ना पहिरिहैं त लइ जा दइ दिया, वन्हने पहिरी डावे। अब दुकानियो वाले त ना वापिस लइहैं। हाँ, हाँ अम्मा, लावा, लावा दइ दिया, हमार बिटिया पहिर डराए। ए रे दखिनाही ले, दू ठू तै लइ ले अपनी की ताई, दू ठू हम लइ ली। अरे वाह दीदी, जवन दिमाग लगायो कि 4-5 हजार के फायदे होइ गए। अरे बहिनी, शादी बियाह नचात बा, हमार बिटिया जिद्दियानी रही, अम्मा हमरी ताई जींस लाई दिया, टॉप लाई दिया, अब पैसा रहबे ना कि खरीदे का। अच्छा बाबा, बुढ़िया ठीक हुआई दी तो पैसा न खर्च करे के पड़े। अच्छा दीदी, चला अब निकल लिया ना, बुढ़िया शंका कइले। बतावा बहिनी, जेका हम जीव से ज्यादा मानत रहन, उ तो बहुत बेकार निखरि गए। बल्कि वैसे सही तो हमार वनहन दोनों पतोहिए हैं, कम से कम जौन नीक बेकार लाई थी तवन लाई तो लिया थी। बेकरी ताई हम कुछ ना खरीद के लइके आओ, जौन मन कहे जइहे खरीद के लइके अइहे अपने। बतावा बहिनी, एतना महंग के 2,500-2,500 हजार के जींस टॉप खरीद के लइके आयन, और मोटकी वटकी से बतउबो नाहीं कि हम कहन 2 हजार के आ। हइये कहत है मरा मनई कपड़ा लइके आए हैं। जा हमार नानी, एतना महंग लाइके देहे रहन त तोहार सहुरवे नाहीं रहा पहिरे लायक, भले नाहीं पायू पहिरे का।